से सीख सीख के पुटुर पुटुर जुबान चलावत है। चलते अब्बे बेटवा के लगे फोन लगाई थे ना, न तो हई कुछ बात कहे का रही तू। काउ बताई, एतना गर्मी पड़त है इस साल ना, एकदम मुड़वा बौरा जात बा जैसे। अब चली देखी हमरे पतोहिया कहाँ बा, जाइत रच के गउँवे में घूमे आइत, जुआन मान हो जात हमार। एक घरे खटिया बैठे बैठे ना, जना और बतास पकड़ लेता गोड़ में। काउ बताई, बड़ नहीं दिक्कत होत हमें। ए बिट्टी, बिट्टी रे। का भुआ दादी? अरे रच के हमार जुतिया लियाउ तो, जाइत रच के गउँवा में घूमे आई, गोड़वा में बन्ने बतास पकड़ ले बैठे बैठे। अरे गाँव जूती पहन के जाबू? अरे लेके आओ, जल्दी लेके आओ, जितनी देरी होता जल्दी से लेके आओ। लेके आवत है। हाँ, लेके आओ। जाई नहीं तब बुढ़ऊ कौनो ओरी निकर देही त केसी बतियाबै। ओनही बहाने दुई घोट चाय मिल जात है, गाँव देश में घूमे से पी उई लेत है। ला, ला। दे। जा घरे में रहे, अपने भौजी के देखत रहे। चला। जाने? देखत है। हाँ, जा। पूछत बताए जिन पतोहिया से। के बहरवा इतना बोलत रहा, अबहीं देखे त तब केहू देखातो ना आइला। हम तो सोचे मम्मी बोलत हैं, अब मम्मी कहाँ चली गई बिना खाए पिए? खाओ लेंगे तो वो हमें ना पता चले, अब कैसे हम पता करी? और घूमे निकल लेंगे तो इतना लिपस्टिक लगा लेंगे, सिंदूर लगा लेंगे, ऐसे लागत बाप रे बाप, नहीं पतो है आजकल के। जाते वहाँ देखा वो कौन लड़के से पता करवाए मम्मी कहाँ गई। का बिट्टी? का बुआ? कहाँ जात हौ? बाथरूम में जात रहे। का थी मम्मी का तो देखो हुआ? मम्मी के? हाँ। हाँ, एक हमसे जूती उती मांग के तो गइन गाँव में। उनका सजबो ना खत्म होता है। कहाँ गइन, कौन ओरी? वहीं गाँव में गइन है। अच्छा, तू कहाँ जात हौ? बाथरूम में जात है। जा तू, अब्बे हम बूढ़ा पता करत है कहाँ चली गई। बिना बताए बताए लिपस्टिक लगा ली है। ऐसा लगता आजकल बिटिनियो नहीं भाई हैं। हम कतौ ना जात रहे, बस पूछत रहे खाए पिए हैं कि ना आए। अब पता कैसे कौन मम्मी कहत रही कि इनका भौजी लगे हमेशा रहू। हाँ, भौजी लगे रहेंगे जाने। भौजी लगे तू रहबू तो सोचिए हम कोल पट्टी खोल ना दे, हम नहीं तो उनका हेरत रहा हरदम। अच्छा, का करे जात हो तू? हम बस उन्हें हेरे ही आए रहे, और को मुझे काम पड़ा बाटे। अरे भौजी, जाके हम बाथरूम में तोका बताए है, नलवा कुल बर्तन रखा बाटे। कल हमार बर्थडे रहा ना, उधर कुल बर्तन खाना बाटे, माज दे तू, आवत ही खाना खाबै। उ तो हमें माजे के परवे करे, लेकिन तार माई बिटिया जैसन बाटू ना, वैसे बनी रहबे। तू तो छोड़ के आओ, तार माई के बियाह शादी होइ गई बा, छोड़ के आओ, जहाँ बड़ी हो जाओ, बियाह सियाह करब, उ ऐसे जाबो करबो। मम्मी मत भूला करा। बस, बस, मम्मी हाँ, स्वच्छ ले रहा। और जो इतना इतना मिर्चा डालते ना, नहीं डाला करा मिर्चवा। हाँ, तो सब तीता खियाए तबे जहर बनी जाए, तब तो बनी हो जहर है। बाथरूम में पहुंचा दे तुम्हें। हे, ये पानी में किरो ना मारा, देखो। कहाँ ना, नीचे ना हो जी, पहुंचा दे भाई बाथरूम में। हम ना लइया, समझो? हम जात हई। चली मऊ। काउ बताई, गए बुढ़ऊ मिलबउ नाई किहेन। अउ बतावा, एतना अरुई क पत्ता बा, आजकल के पतोहू हइन, अपने सासुन के बढ़िया बढ़िया बनावत हइन, बढ़िया बढ़िया खियावत हइन, अउ सास आराम से खटिया पे चढ़ के खात हइन। हमरे एक जनी लक्ष्मी आई हइन, पता न कहाँ से बैठाई रहिन, हमरे घरे चली आइन। कभौ ओकरे जरे जुहाए के लियावा, अम्मा आज कुछ अच्छा चीज बनाई, कुछ खाई पी जाई, मन कहता। ओके त भगवान पता न कैसे गढ़ देहे हन, ओकर कौनो चीजिये ही नाई मन कहत खाए पिए के। अब बतावा, अब समझिन में नाई आवता। गाँव में गई रहे, एक घोट चाहौ नाई मिला, पतोहू से कही त उहौ न बनई के दे। जाई आज हम मछली शहर चूड़ी पहिनी आई क्या? कहिए से हमार चूड़िया फूटा बाटे, हथवा बेकार लागत है। अब पैसा त बा नाई, चली पतोहिए से मांगी। ओइसे हमें देखते त जर जात है, चलते कहब धरे हो 100, 200, 400 दे, हमें जाई चूड़ी पहिनी आई बजारे। हाथ लुल्ला बा, बतावा कभौ हम ऐसन एक चूड़ी नाई पहिनत रहे, इहाँ इहाँ तक चूड़ी पहिनी ठाड़ से रहे, लेकिन आज के जमाने में एक चूड़ी बा, पतोहिया हाथ भर भर पहिने, यो न कहे अम्मा अब हमार पहिन ला। अरे बाप रे बाप, गजब के बिटिया पतोह हइन आजकल। बतावा, ए भाई, हमार बिटिया नन्ही भरे के बाटइ, और ये केथा बिन आए के घरे में बैठी हइन, केथा बिन नहीं लियाई है। ए घरे के बतावा, न झाड़ू मारी है, न कपड़ा लत्ता उतरी ही। ऐसन पतोह काउ बताई, हमार तो एकदम खून जर जात बा। इराने पड़ोसे देख देख के ना एकदम चौड़िया गई बा। पतोहिया, ए पतोहिया। का अम्मा? का करत है घर में बैठ के रे, कौनी बेला के? मेकअप करत रहे। मेकअप करत रहू, ओठे क ओठलाली छूटे ना, ई कुल कपड़ा लत्ता ना उतार पावत रहू तू। हमार तो ये ना छूटे ना, तोहार हइयो ना छूटे, हइयो ना छूटे, हइयो ना छूटे। अब तू हमार दाज लगाबू, हम काव काव करत है ना, बूढ़ा जवन जवन करी तवन तवन तू करबू। हाँ, आजकल जमाने में पतोह जवन करत है ना, का करे देबू की? आजकल के जमाना में करत ही हैं, बूढ़ा तो जात हैं, खट खट खेते खटत हैं, अब हाट बजारे जात हैं, तू कहाँ जात हऊ? घरे में बैठे बैठे मेकअप लगाबू। अच्छा तो बाटे, मेकअप बाटे, कुल चीज करत है, तो अपना कर लेबू, अपना बघार लेबू, तब ना। अरे हे, तोका कवन सिखावत है का रे? कौनो आज सिखावत हिन तोका घरा का? हाँ, सिखावत हिन। ई बताओ, दुआर काहे का अबे तक नाई बटरान? अच्छा, तोहार बिटिया का करे? अब तू हमसे लड़बू, जुबान लड़ाबू, जुबनिया खींच ला धई के। छोटी मोटी काम तोहार बिटिया कर सकत है। छोटी मोटी काम हमार बिटिया कर सकत है। अब तू का करबू, पसरबू घरे में जाए के? गाँव घूमने जैसे अपना भाई है ना, तो अपने बिटिया के सिखावत है उ। आए तो सीख सीख के पुटुर पुटुर जुबान चलावत है। चलते अब्बे बेटवा के लगे फोन लगाई थे ना, न तो हई कुछ बात कहे का रखी तू। अरे परोसे ना सीखती। अच्छा, बेटवा लगे फोन लगावे जाबू? नहीं, तोहरे लगे लगाई, तोहरे माई के लगे लगाई। जा तू बतावा, अगवा अगवा जाबू ना, तो हम पीछे से फोनवा करब। चल जो, जो हम चलते फोन लगावे। दूसरे लवंडा से बतियात ही। लगाई बेटवा के फोन, ए दहिजरू के नाती, कभो फोन नाई करतेन, उही मेहरी से बतियाई हैं। और जवन मेहर कहे, उहे सुनत दहिजरा के नाती। कभो नाई फोन कई पूछे से माई तई दवाई खात है, ठीक ठाक बाए कि नाई बाए। मेहर अउतई माई मर गई, माई तोप देहेन। अब इनका हम बतावत है। हेलो, का भैया, का हाल चाल बा? कैसे तोहार माई ठीक रही, बतावा हमें, तोहार माई ठीक रही हैं? ई जवन नागिनेस मेहरारू लिया के घरे में बैठाई देहे हा, एकरे मारी हम ठीक रही पाई? हाँ? अरे रोज रोज लड़त, हमसे झगड़ा करत, राने पड़ोसे देख के काम धंधा नाई करत। बतावा, 7 बजत न कपड़ा उतारा बा, न दुआर बटोरा बा। ए बूढ़ा, चला फोन दा। हेलो, हाँ रखा फोन, मैं बाद में करब। अब जौन बतिया पर हमसे साफ साफ। ई बता, तोर कैसे हिम्मत पड़ी हमरे हाथ बोल, अब अंदर बोल। तोर कैसे हिम्मत पड़ी हमरे हाथ से मोबाइल लेके? अरे, अरे, मोबाइल हमार, हमरे में जबरी कर बुआ। मोबाइल धाई के ना चले जाऊ, हमार मोबाइल दे, हमार मोबाइल। अरे, जान तू, चला फोटो एक ले, सेल्फी। सेल्फी ले आई हऊ? तब का? तोका केतना तई बौरान जाती है रे, आए रहे बियाह वक्त ऐसन नाई रहे, अब कैसन तई बदली जात है रोज के रोज। इतना गाला चलत रहा, अब माई बन गई हऊ तब कर, तू गाला चलाबू, हमसे लड़बू? हे, मैं एक ठे बात बताई, अगर जैसे घरे घर, जैसे महतारी बाप के धन लड़किया पावत है ना, वैसे कि सास ससुर के लड़किया हो, हमहू सभे है। तो जो तोरे पतोह बन के आई है, बिटिया समझ है, वैसे बिटिया समझा। अरे तो का तोहई हम पराई समझे रे, का ना बिटिया समझत रे, कभो कुछ कहे नाई। अब आज तू जवन हउवे मन बढ़ोइया हो। अब वैसे तोहरो बिटिया करते ही नाते, अब भाई बोली सबके बदले। ओ चार पैसा कमाई गहन, सोचत है, ई गहन कमाई, चार पैसा बचाई है, नहीं तो हमें का पड़ी रही, ले जाए उन संगे उड़ाई। हम तोहार ना बात सुनब, समझो? उन जाई भतारे संगे रहा, चाहे खा, चाहे उपवास करा, हमसे ना मतलब बा। हम तो जाते रहे, लेकिन कहू पतोह रुक जा, हमें रोटी के दो के बनाई दे। अरे रोटिया के दे, मार रोटिया तू हमें दे, घर निहाला कर देत हऊ कि रोटिया के दे? ए अम्मा, अगर हम ना रोटिया ना देती ना, तो ई जात, जौन जात हऊ, जहाँ बतिया घूमे ना, ओका ना करतू तब। नान भरे के बिटिया बा, ओसे तू पटियाइती करत हऊ, तोहरे शरम आवे के चाहे। ओसे तू पटियाइती करत हऊ, अबे हमार नान भरे के बिटिया बाटे, उ काम करे? उनसे हम कौनो कमो नहीं करवते। आज अपने का दिन भाभी बर्तनवा माज दा, हम कहे, अब तो हमें माजे नहीं पड़े, वैसो पैसो पे। अब हम घूमे जाबे, तेका मतलब चाहत यह हमहू जाई गाँव भर घूमे, जैसे बूढ़ा घूमत है वैसे हमहू घूमी। हम कतौ जाई आई, तू के बनत हूँ मैं रोके ठेके वाली? हम रोके ठेके वाली ना बनती, लेकिन जौन जे करा ओका बताई करे। जुबान जिन लड़ावा ढेर, उठ के चले जाओ हमरे लगे से, जाए के खाना पीना बनवा। वो तो हम जा और जाए के घरे में ना जितना काम बा काम कई ना आवा, और ज्यादा हमार बात दोहरावे कोशिश मत करा, नहीं तो वहीं जाए के ना नैहरे देखबू जिंदगी भर, ससुरे में ठेकान लागे होगे ना। हमारे नैहरे वाले वैसे बुलावत है, लेकिन हम ससुरे, असली लड़की घर ससुराल होत है। कितना ससुराल होत ना, तितना समझदार बाऊ, ई जौन जुबान चलावत हऊ ना, टिपी टिपी ना, एका बंद कइके रखा। हम बंद ही कर ले रहे, लेकिन तू खोलवावत हऊ। खोलवावत हऊ। जाके घरे में जा, खाना पीना बनवा, बैठी जिन रहा, तोहे देखत ही पापई पड़त हमें। देखत हऊ, 5:30 बज गए, ऐसे बकवास हाँ, जा उठा। हम तो जाते ही है। अगर कुछ गलत करे हो, वो भी तुम माफ कर दो। करतब सहूर एक पैसा का नाई ना, गुचुर गुचुर लड़े कह दे, ओके बिना मोह एकर तेज भर हाथ हरदम। लड़ा तोहे लड़वाई, पाई खाना में कमी कौनो, तब तोहे बताई हम। जवन कतौ नून तेज कइ देबू, कतौ मरचा तेज कइ देबू, कभौ ढंग के सब्जी बनत नाई, कभौ ढंग के बनत नाई। अगर आज ना बनत, आज तू देखा काउ करी तोहरे संगे हम। आई नान्ही बारी रहिन, सोचे जाए दे भइया, आज ना भियान सीख जाए, भियान सीख जाए, सीखत सीखत हमरे कपारे चढ़ी गई। अब घरे आने पड़ोसे देखत हइन, जैसे कुल बाजत हइन अपने सासू पतोहू से ना, वैसे ये सोचत हइन हमरे कपारे चढ़ के बाजी। त अइसन होई ना देही बूढ़ा, या तोहई रहबू घरे में, त बूढ़ा ही रहिहैं। नदीगाड़ू नहीं त मनमानी बियाह करें त यही होए। काहे माई बड़ी नीक बा, बड़ी कर्तव्य घरे क बा, बड़ी गुनी बाटे, ल्या करवावा खूब काम।